जात ही खेते, हियान गोहूँ बोवइ के है, नाहीं वही में हग मूत के धई देइहैं, कैसे गोहूँ बोवा जाए। खेते जाते हैं, जाई खेतवा चली जाई। कवन आ रे, इहिम हगाता है? बिहान गोहूँ बोवइ के है कि ना? कैसे हम गोहुआ बोउबे? इहिम हग के छिछलेदर कइ देता है। बतावा ले, बिहान गोहूँ बोवइ के है, कैसे हम इहिम गोहुआ बोउबे? इनका भगौती पकड़ ले, इनका देखाए ना आए पर। कवन आ रे? ई हगुआ के मार गांज देता है। कैसे हम बोउब? इनका भगौती पकड़ ले, भगौती माई लइ जाए। मारे यहाँ छिछलेदर गोहूँ बोवे के बाटे, हमारे यहाँ हग मूत हम गंधोबाए दे हैं, कैसे जोता जाए, कैसे बोवा जाए, कैसे काव कीन जाए। काव का है, का भगवती माई, महामाई लइ जाती। मारे यहाँ गंधोबाए दे हैं यहाँ। का भई अम्मा? का भवा, का भैया, इहिन गोहूँ बोवइ के आ, इहिन हगो के गंधवाए देता, कैसे बिहान गोहुआ बोउब हम? अरे, इहे जान तो तू, ऐसे बढ़िया डाई यूरिया ना है न्या। हाँ। इहे सबसे नंबर एक के डाई यूरिया है। इनका भगौती पकड़े देखाए ना पड़ता है, इनका आँखें फूट गया है। अरे, हम का कहत हई, न बोला, जिन बोला। जे मन देत है ना, ई जाना सबसे बड़ी खाद यूरिया है। एकरे आगे डाई फेल है। का करे गुस्सात है? गुस्सात है, कैसे बोई जाए, कैसे गोड़ी जाए? अरे, उ सब होई जाए, लेकिन ई जवन है ना, जहाँ जहाँ मनइवा केहे यहाँ ना, हुआँ जवन जवन पेड़ होए, कि कहबो तुहू, हाँ, कौन पेड़ है? भगवती गड़न के जान नाय पड़ते, आन के खेती नाय जानते हैं। ए, अरे, हम काव कहा थे, तू का करे बोलती है, परेशानो होबू अब्बे। ई खाद या, ई खाद तोहे न मिले, बोला, अब्बे सबका बोलाए के लउबू, तो करउबू। चला बोया ही हगवा में, हमरे बस का त नाय ना। अरे हम बोए देब, लेकिन देखियो, जहाँ जहाँ मनई के हैं, हुआँ हुआँ निशान लगा, जवन जवन पेड़ न होए, त हमार नाव बदल देहु। जानत हुआ तो नंबर एक के पेड़ होए हुआँ। मनई क हगा मजाक है। मनई जवन खात उहे हगत है। जवन जवन पेड़ होए, दाल, चावल, और आजकल तो ओके चना क साग सब खात हैं, विटामिने निकलती है जाना। नहीं, हमरे खेते में हगे मूते के रहत है। फिर? और कहूँ गल्ली में बहुत खेत पर हाँ, काहीं हमरे खेतवे में रहत है, हमरे खेते में रहत है। चला ठीक, चला, आओ।